बहिनी, सबेरे सबेरे नहाइन जड़ाई गएन गोइया नहीं के। काहे आइन बहिनी, हियाँ घामे में देख के बैठन खटिया पे, हियाँ तनिका घमवा लागे, त शरीरिया में गर्मी आई जाए। हमारे ठंडी के लागे खुर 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 खुर, हमार तो दतवा कट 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 बोले लाग बहिनी माया नहीं के। हे बहिनी हरा, तनिका कमेंटवा में बता दिया जाए, तोरे सबके हियाँ जड़वा हुअत है, हमरे हियाँ ज्यादा जड़ात है। हमें तो ऐसे लागत, हमहिन के बहुत ठंडिया लागत है। तनी हमार घर तलवा में बा, यही से बहिनी हमरे हियाँ ठंडिया बहुत बढ़ी बाटे कि भगवान बरस गए, ऐसे जौन है ठंडिया बढ़ी गए, बड़ा जोर जड़ात है बहिनी, नहाए तो मनई नाय कहत, यही जान लिया। का करी बहिनी, बिना नहाए नहीं चलत, आ ना नहाई तब आज सूख जाते। जानती है धूप बत्तिया हमार संती के करता है, भगवान के पूजावा, ओहू के भी नौखा करे के रहत है। हम कहें लाओ नहाए धोए ली, तनिका पूजा पाठ कई दी, भगवान को नाव लिए के चाही बहिनी, हफ्ता में एक रोज, रोज जौन है बिना नहाए धोए ना खाए के चाही, का रोज नहाए लिए के चाही। यही से बहिनी आज सबरवा सबरवा नहाए डारेन हो। अहे बहिनी, कहूँ जवइया वही ना हम, तो हम कहे नहाए धोए ली ताकि खाए पी ली, तो वही लागे चुप्पे से बहिरी आई। कोयरे कोढ़रे 1 घंटा के ताई निकल जाबे, तो वही लागे खरीद दरिया कइके चली अउबे। ले वीडियो में तो सबही देखे न गए हो भैया बहिनी हरा, हमारे देवर 60,000 रुपया भेजे बाटे, तो का करी बहिनी, हमरे लगे साड़ी नाय बाय, गटई के टूट गवा, काने के टूट गवा, वही सब लेवइया आई बहिनी। तो हम जवइया ही आज बाजार कि जाई चुप्पे से चली जाई आ लइके चली आई सर सामान जौन लिए के बाय। नहीं हमरे ललकी दखिनहवा देखिहैं ना, तो कहिहैं हमरे मनसेधू कमाही आटे, आ मोटका तो उड़ावत यहाँ। यही से बहिनी चोराई के लावे के परत है, का करी, केहू के देख में ना जा बजरिया ना। जान जइहैं बड़की जीजी कहाँ जाती है तो पूछिहैं आए पे, बड़की जीजी काव लायू, काव लायू, कहाँ बतउबे काव लाई यही। का पता झोरवा न टोवे लागे, कहाँ कुछ खाए पिए वाली चीज लाई हुए बड़की जीजी, लावा खाई बहिनी, तो हमार सब भंडा फूट जाई। ऐसे बहिनी चोराए के जाए के बाद चोराए के बजरिया, जानती है। आई जाए बहिनी हमरे बनवारी जी, तो वही लागे जाई गोइया नहीं के गाड़िया पर बैठ के, मोटरसाइकिलिया पर। मोटरसाइकिलिया से जाब ना तो जल्दी लौटी आउब, नहीं तो बहिनी हियाँ घरे हेरवा पराए लाग पड़ी गए, तो पता लगे कहाँ गई, कहाँ गई, तो हुए का जानी कहाँ। और वही में केहू अगर देखे रहे तो वो बता दे, हाँ तो गई बाटी बाजार दोपहरानी। बहिनी अगर जान गई, जान लिया कि हमार सब मामिले चौपट होई गई, हाँ नाही तो। बहिनी सोचत ही चुप्पे से चली जाई, आ चुप्पे से चली आई, केहू जनई न पावे। हाँ ललका जीजी, ललका जीजी, कहाँ जाती हैं बड़की जीजी चुप्पे से आज सबेरवा सबेरवा नहाई धोए के हैं? ए बहिनी दखिनहवा, हमहू तो ना पता बा कहाँ जाती हैं बड़की जीजी, जहाँ तू वहीं हम। अब का पता हमें तुहे कहाँ जाती हैं कहाँ ना आए। त लागत है ललका जीजी कुछ जरूर दाल में काला बाटे। ऐसे कि बड़की जीजी के खाता पर रुपया लगाए हैं हमार तोहार मनसेधू ना, यही से। तो ना हुए ललका जीजी, बड़की जीजी का दिमाग पलट जाए, 60,000 रुपया देख के आए। मर्दे अपन सबके कमाए कमाए हुआँ से लगावे ही आए, छक्का पंजा करे, अपने सबका चूतिया बनाए दिए। तो दखिनहा बहिनी, अब तो का जानी राम जाने कवन इनके मन मा छल कपट है, कवन ना, इन्हें वो कथा हमहू ना जानी, न तू जाना, वो कथा ऊपरे वाले जाने बहिनी, ये का करैया है, का ना है। अब तो इनके खतवा पे आई बा, जौन मन कहे तौने करी। का जानी भाई, हमारे ललकी दखिनही चाहिए ना बनाई का बहिनी, अतरी देर होई गा ना बहिनी, चाय आई ना नाश्ता आवा यक्कव। या बड़की जीजी, बड़की जीजी, ल्या, नाश्तवा हमहू ललका जीजी तैयार कइ देहन, ल्या खा ल्या, चाहिया पी ल्या, तो जा जहाँ जात हुआ। से बड़की जीजी आज बड़े सबेरे सबेरे नहाए धोए लिहू, कंघी वंघी कइलू, कहूँ जाती है का? हाँ, अइया हराम नहीं के, कहूँ मने हम जाई तबे बार बार झारी, धोती कपड़ा पहिनी, बाकी घर में रही तो वैसे फटीचर बनी रही, शुद्ध ना रही। तोरे सबके विचार का है? पहिनी ओढ़ी ना का कुछ हम? नाही बड़की जीजी, हमार कहे के मतलब यह है कि आज तू बड़े सबेरे सबेरे नहाए धोए लू, कहियो इतने सबेरे नहाए का तू मंजन दतुइन ना करत रहू, जाड़ के मारा कहा हमरे ठंडी लागत यह है। यही से बड़की जीजी हम सोचता आज बड़की जीजी का बात है, बहुत उतैली सब कमवा करती हैं, नाश्ता बड़ी जल्दी जल्दी मांगे लागी। हाँ बड़की जीजी, वह हमहू सब सोचित है कि बड़की जीजी कहिया इतने सबेरे नाय नहाती, आज का बात है, नहा धो के रेडी होई गई, तैयार होई गई। हम सोचन कहूँ रिश्तेदारी जाती है सही में बड़की जीजी। जा भतार काटू, जा जो तोहरे मारा नहाऊ धोब मुश्किल है तो जा, जवैया तो रहे लेकिन अब जाबे न करबे। तो दू जनी टोक दियो तब जान ले अपसगुन। होइगा, अब जाबे न करब, जा। फौजी हरौ नहीं के, सबके मारा ना धोती साड़ी पहिनी ओढ़ी, ना बार बार झारी हम। आज सबेरे का नहा लेन, मारे हम महाभारत खड़ा कइ देहे बाटी। अइया हरे हमारा। बड़की जिज्जी गजब खिसियाई गई। अल्ला बड़की जिज्जी नाश्ता करा, खिसिया ना। बड़की जिज्जी चहिया पी लिया, कचौरिया सथवा सथवा खाए के चहिया पी लिया। ओ बड़की, बड़के, कहाँ गए बड़की, बोलत नाई बाय? बुढ़ंचौ कहाँ अललात बाटी, बुढ़ंचौ, यौ कौनो फरमाइश जरूर लइके आवती हैं। ए बड़की, बड़की, हियाँ बैठी है, गोहराई ता बोलतू काहे नहीं हो? का बूढ़ा, का बा बड़की, बड़की मारे गोहार लगाए बाटी, का है? देखा बहिनी, गरजा ना जानू, गुस्सान हुआ त बताइ दे, चली जाई। बतावा काहे ताईं आई बाटू, बतावा, गुस्सान ना न बतावा, ई तो हम गुस्सान है ललकी दखिनहिया के ऊपर। काहे ताईं गुस्सान है हमारी ललकी दखिनहिया के ऊपर? आए मोटकौ, कमवा हमार ललकी दखिनहिया करे, तू तो कुछ करबो ना करतू, तब हमरे ललकी दखिनहिया गुस्सान बाटू, काहे ताईं गुस्सान बाटू? नहाए लू, आयो खटिया पे चढ़ के बैठ गयो, चाय मांग लियो, नाश्ता मांग लियो, अब खा लिया, चला घुमंडा मारा इधर उधर, का करे के बा तुम्हें? हाँ, हाँ, बूढ़ा, हम तो घुमंडा मारत देखावे करी थी तुमका। अहिया हम तोरे नजर में टाल के, हम कुछु केहन कबो कि आ जाए करबे। हम कब्बो कुछु ना केहन, तब आज कहाँ से करब बुढ़ंचौ? तू बहुत ललका दखिना के तरफदारी बतलात हो तू। करवा हमें लागत भगवान करत होइहैं ना, गौना वाले आ कई जात होइहैं, नहीं ता बहिनी दीदी हरे आ कई जात होइहैं। ना बूढ़ा, गोरू बछरू वाला, गोबर पानी, सानी पानी जौन सब करा जात है, करी थे का गौना वाले कई जात है, ठाड़ ठाड़ जौन गाय राख लेहे बाटू। हमरे भरुआसा, बुढ़ंचौ नहीं के बोला भी ना मारी है। अब फालतू हमसे बात ना करा, बहस ना करा, नहीं झगड़ा वगड़ा होई जे। और जौन खा पियती अपन खाए पी लिया जा। जाई बूढ़ा, कहाँ पठाती है जौन जाई? तई बैंक जा, चली जा। जानती है, नहाए धोए है, सजे बजे है, धोती कपड़ा ना पहिने के बा, पहिने ओढ़े है, ऐसे चली जा। गोहरा दी बनवारी बेटवा का लइके चला जा, गाड़िया से बैठा के जल्दी निकलवा लाओ पैसवा, जरूरत ही है, जान गऊ। हाँ? ए बहिनी, बूढ़ा कौन सा के जरूरत पड़ गई रुपया का आए? बूढ़ा रुपया मांगत बाटी, अब का करी, बूढ़ा के नाही करी कि हाँ करी? कलिया त ललकी दखिनहिया के समझा देहन, अब आज ही बुढ़ंचू मांगती है रुपया हमसे, अब का करी? 60,000 रुपया बहिनी हमरे न भरे का है। अब निकरुआवे जा बुढ़िया के ताईं, त बुढ़िया के डिमांड 10,000 से कम ना रहे, 10,000 के ऊपर ही रहे। त केतना बचबे करे बहिनी, 50-55 हजार बचे, बहुत बचे तब। त का करबे करबो, तब त हमार सब ख्वाहिश सपना हमार पूरा न होई, आधा का अधूरे त रह जाई। अब का करी दादा, ई बुढ़िया त रुपया के पाई, अब किहिस की चाही ना। सोचे रहन बहिनी कि निकरुआ लियब जाब चुप्पे से, सब कुछ खरीद लियब बहिना, गटई काने वाने का झुमका उमका, लेकिन एकरी बुढ़िया के मारा ना निकरुआ पाउब। अरे मटकी, कहाँ वहरिया ते मुँह फैला के सोचत है यार? का सोचत है, हमरे समझ में ना आवता। जाबी कि ना जाबी पैसा निकरो यार? अरे नाही अम्मा, कुछ सोचत नाई ना हो। का करू पैसा, काहे ता निकरुआवत है? अब भाई देखियो करिया ललकी दखिनाही के मना कहन के भाई पैसा ना निकारा, तो तू पैसा पैसा केहे बाटू। आखिर का करबू निकाल के, खर्चा कर देबू फालतू में। आ रहा दिया परी, आ परी रहा दिया, का करबू निकाल के अम्मा? अब बतावा, उनके दुइनो बेचारन के मनसेधू कमाए के दिहिन, उनका ना देहन निकरुआ के, तुहे दे दिया तब तो उनका दुइनो मिला खराब लागे। आय अम्मा, तू मांगतिया है कि तो लाइत वनहु दुइनो के दी थुअर मुअर। ए लखा, हमें कानून ना बतावा, समझियो? मटका, तू जौने स्कूल में पढ़े हा ना, वका हम पढ़ के पास यही। हमें पढ़ावा ना तू, जाके रुपया लइके आवा, 11,000 रुपया निकरुआ लावा बैंक से, समझियो? 11,000 के जरूरत ही है हमें। आ जाके निकरुआ के लाओ, चार पाँच ठी नेवता परा बाटे, आ जौन है हमें दवाई के जाए के बाय। हम अपने बेटवन से पूछन फोन के रे दुइनो। आ जाके पैसा निकरुआओ, चुप्पे मारे। जाए अम्मा, 11,000 रुपया तू का करबू भला? नेवता परा बा तबो 1,500 में नेवता पार होई जाए। आ का करबू 11,000 रुपया? हमरे समझ में ना आवत है अम्मा तू। आय? तोहार तो कब मूड़ो यस ना पिराता, गोड़ो हाथ ना पिराता, कौन दवाई लेबू तू परिदा? आय अम्मा, का लेबू? हमरे समझ में ना आवत है। 11,000, आखिर परी है, परी रह जा, का बा फालतू खर्चा करे में? पैसा आवा ना तो सबके छरछरी लाग रहा था ना। यस ना समझा तो तू सब जनी कुछ। यस तोरे सबके हम कहिता घर फूक तमाशा देखतिया कि हम काव बताई दी। जा अम्मा, बुढ़ाई गई तोहरे ना अकिल आवत है। देखत है, तोहार बेटा में वही कहूँ तोरे घर ना बना, तीन तीन जनी यही एक कोठरी बनी ना, ना कि सूधे तीन जनी रही अपने अपने कोठरी में। अब दुई जने कमाए निकसा है, त आखिर घरा वरा बनवा लिए दी हमें सबका। सब दिन त अपना खाए उड़ाऊ, अबहू जौन है तू खाबे उड़ाऊ करबू। मड़की भतार काट, चुप। हमका कानून ना बतावा, नहीं मारे पे तू चट्ठा उल्ट जाबू, भी तो या हस। एका बता दीता, जान गऊ? इतना से जब तक पक्का खड़ा हो जाता है, इतना दिन है 10-12 साल आए। भैंसियऊ, खायू उड़ायू, खाए खाए गदही भायू, बतावत यहाँ तौने पर खात यहाँ उड़ावत यहाँ हमका। जा चुप्पे लाग पैसा दिया हमें 11,000 रुपया। हाँ? लेकिन भाई बाटू का तू, हमका तू चोचला सिखावत बाटू। तोहार मन से तू जौन कमा रहे हो, ओमा ना दू हमें एक्को, लेकिन हमार बेटवा कमा के छोटका नहीं देहे बाटे, ओमा से दिया हमें पैसा। समझियो, हमें चूतिया ना बनावा तू। मुँह पेट बांध के घर दुआर ना बने। एका जान लिहू, घर में एक तुअला दाना नाहीं ना कुछ खाए का। सीधा पिसान। जात यहाँ पे बिल्डिंग उठवावे, मुँह पेट बांध के। बतावा जाती है कि नाहीं कि फोन करे अपने बेटवन के लगी हम। यही लगता है मिलवाई ललकी दखिनहवा से। आय? दियाबू कि ना दियाबू रुपया तू? हमका लाई के। कहू अम्मा नाही, आधी रात के जरूरत पड़े तो आधी रात के हम तुका लाए के दिए पैसावा। अब कहाँ गए आधी रतिया तोहार? हैं? अब तोहार आधी रतिया कहाँ चली गए? आज हमें जरूरत है लागी है रुपया, कहे मांगी ता है, तो तू कहती हमरे पैसावा नाही ना। अरे नाही अम्मा, तू गलत सोचती है। लाग अच्छा ठीक है, चला दे दिया बला 11,000 रुपया बस। खुश? और रिसिया ना जानू अम्मा, आ छोटका वहन से कुछ बताई बताऊ ना, हम पैसा दे देबे लायक तो का निकरुआई के। ये दखिनाही, दखिनाही, चल बड़की जिज्जी से 2-2000 रुपया परस वही मांग लीन जाए। जहिया कुछ नहीं तो ना तो मेकअप वेकअप तो खरीद लीन जाए, लिपस्टिक ना, ना बिंदी ना, ना कुछ बा अपने सबकी। यही कहती है ललका जिज्जी तू, चला मांग लीन जा बड़की जिज्जी से, नहीं तो बड़की जिज्जी लायक देइहैं न, जाती है निकरो यही ओढ़रे लेहे आई है। नहीं बड़की जिज्जी केतना सुमिन तो कोनो मेहरारू हइये नहीं तो। ये बड़ी सुमिन है इनके निकसे ना। हाँ बड़की जिज्जी, 2000 रुपया हमारे उतार निकरुआए आयु। हाँ बड़की जिज्जी, हमारे उतार 2000 रुपया निकरुआए आयु। लगे मेकअप का सामान चुक गवा बड़की जिज्जी, वह सब खरीदे का बाटे, खर्चा ना ने एक्को। क्रीम नाय ना, बिंदी नाय ना, सेनुर नाय ना, रंग वंग नाय ना, काने में नाय ना पहिनी थी, गटई नाय ना कुछ गोल्डन के, कहू खरीद लिहू। अब जौन है बड़की जिज्जी, जाऊ लेहे आऊ पैसवा, दे दू, जा बजरिया से खरीद लिया, कुछ वहाँ नाय पहिने ओढ़े का। हाँ बड़की जिज्जी, हमरा चूड़िया उड़िया देखत या आहे नाय हाथ में, फूट गई बाटे। आ लेहे आए बड़की जिज्जी जाती है। पैसवा दे दू, हमहू सबई खरीद लेवे कुछ। अम्मा के दियत या त हमहू दे दू 2000 रुपया दू जनी का। आए जिज्जी। ठीक बा बहिनी, सबका लाए के दे दिया, घबरा ना। ई ना कहे के हुए कि जौन है मोटकी सब रुपया धई लिहिसी, हमरे मन से धुआ कमहिया हमही का ना दिहिसी। जात ही निकरुआ के लाउब सब दे दिया बहिनी हरा, चिंता ना करा, तू ही सबका आपन धरू। अरे मोटका तू पहिले जातिउ, तो वही लागे सब निकरुआ तू बाद में। हाँ जा सब निकरुआ लाऊ, सब निकरुआ के लाऊ दे दू, हम अपने खाता जमा कर लेब, ले जाब और जा। बड़ी तू मालकिन भाई बाटू आन के रुपया का है। मालिकाना आन की चीज अपन देखो तू तो जानित कि हाँ अपन चीज के मालिकाना भाई मालकिन यहाँ न देंगे। का आन की कमाई तू मार करतिया है। ओका दुनो के मन से दू कमा के दे भाई दिया वो 2000 रुपया। कहिए से ऐसे बेचारे के कुछ ना है ना। और मन से दुए कमा के दिया वो भाई तो उनका सब मिला के पैसा ना देते हैं, टरकाए हैं बड़ी आई बाटी चौधराइन बन के। जा भगवान, अब का करी दादा, ई त बुढ़ीवा सब मांग लिहिस पैसावा। अच्छा, हिया, हिया पी ले मोटकी और जा। जातई बनवारी बेटा के पठाउब खेतवा से, तब तक हम रखाऊ बलुइया। और जब तक चली जा लइके भैया का लइके चली जा, पैसा निकरुआए लाओ। हाँ बूढ़ा जा, जा पठाओ अपने बेटवा का, जाई का है। निकरुआए लाओ, पैसवा दे दिया तुमका। भैया बहिनी हरा वीडियो ना यहीं पे खत्म करत ही, काहे कि ना जात ही बैंक रुपया निकरुआवे। अगले वीडियो में फिर मिलब। अच्छा भैया बहिनी हरा, एके आगे वाला भाग अगले वीडियो में देख लिया जाया। वीडियो ना बहुत बड़ा होई जात बाय, का करी, मकसद ना पूर भवा हमार। भैया बहिनी हरा, बूढ़ा गरहन लगाइ दिहीं हमरे जियरा, का करी?